यह दादा तोरे सोवाई लागी दिन में। पहुड़ा हो। अरे तुसे कहित है उठी परो तनी भर। हाँ, उठ परो जाओ, कौनो काम धंधा कइ लियो। तब लकड़ी फाटा चीर दियो, बनावे जून होत है, चली बनाई चुनाई। हाँ, ओ झिनकन बाय। या करम दादा, इनके सोवाई लागी, ये सोवत हैं। सावन बीते वाला है दादा, हाँ, सावन बीते वाला है, लेकिन तोहरे समझ में नहीं आवत है। हाँ, तुसे कहा रहा, पूरा सावन ऐसे बीत गा, खाली सोए सोए पूरा सावन ऐसे बिताए दियो। तुसे कहा रहा, ले चलतो कहूँ जल परछाए लेतो। हाँ, सावन के पहले तो कहत रहो, ले चलब पृथ्वीनाथ घुमाए लाई, दुखहरणनाथ जल चढ़वाए लाई, भारी भोलेनाथ लेके चलब, नागेश्वरनाथ अयोध्या लेके चलब, कहूँ लेके नहीं गयो, कहूँ लेके नहीं गयो, खाली सोए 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 बिताए दिहो कुल। पूरा सावन बीता जात है दादा, पूरा सावन बीता जात है। अब कतरा दिन रहि गा? 4-6 दिन और रहि गा। ऐसे सोए के वहौ बिताए दियो, ना उठे हो। ओ झिनकन बाय, सोए के जैसे उठबो अब्बे, तैसे यह कहबो, "का बनावत ही झिनकन महतारी, आज का बनइबो?" बनाई देब अब्बे, आपन हाथ गोड़ बार दी। हाँ, तुका तो तनिको फिक्रे नहीं है कि उठो, कम से कम जाओ कुछ लकड़ी फाटे के इंतजाम कइ दियो। यह करम है, नहीं उठे हो झिनकन बाप। अम्मा, का करत हो? एक जने राजा किहाँ है, तुहूँ आइ गयो, तुहूँ हमका राजा कइ दियो। हाँ, कहाँ पठे नहा गए रहा? जब जानत हो केउ देहा है ना, तो ओकर बाद काहे पठे दियो? हाँ, काहे पठे दियो, बताओ? अभी बताओ, ई कैसे झगड़ा होत है? वाह, कर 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 नदा आया, कर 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 नदा। तोरे बाप उठते तो कम से कम जाते देखते, उनका तो सोता पड़ा है, सोवत है। इनके यहाँ दोनों टाइम झगड़ा होत है अम्मा, दोनों टाइम होत है। और हमार तोहार सबके पूरे गाँव के इरखा राखत ही, पूरे गाँव के इरखा राखत ही मोटकनौ। अब हम मोटकनौ आजी के उनके पतुआ से खूब बाजा है। हाँ, तो दूसरे के मामले में खूब मजा लीहीं, खूब एड़ी उठाए उठाए दूसरे खूब झगड़ा देखी। अब अपने माथे परी गा। वाह। अपने माथे परी गा। हाँ, दूसरे के पतोहन के खूब बुराई करत रही। आज आपन पतुआ आई है, गत की है। हम एक दिन आवत रहन, एक दिन आवत रहन, इनके तो सास पतुआ होत रहा झगड़ा, बा हम खाली खड़े होइ गए, बा हमका खूब सरापिन, वो खूब सरापिन तो हम आज रुकबे नहीं किए। यही मोटकनो जिज्जी हुए दादा, केहका धई राखिन है, केहका बुराई नहीं किहिन है। गाँव मा सब जतनी मेहरुआ हैं, सब बेकार, खाली यही नीक ही। अब आज इन्हीं माथे परत है। पतोहिया नई नई आई रहा तो खूब तारीफ करें। कहूँ मिले, काली थान है, बरम बाबा के थान है, कहूँ मिले तो यह कहें, अब हमार पतोहिया बड़ी नीक ही, बड़ी सरियारी ही, कुछ कहत नहीं है। अब का भवा दादा, अब तो यही मेर कहत ही कि पूरा गाँव सुनत है। पहले कहत रही कुछ बोलहिन का नहीं जानत ही, अब दादा यही मेर बोलत ही कि सुने सुनी न जाए। लेकिन एक बात बताओ अम्मा, तू जानत हो कि जब भौकाली दादा पैसा न देहा तो काहे पठे दिहो हमका? अरे तो ना रहा होई इंतजाम, तो ना दिहिन होई। देखा जान लियो, पता नहीं काहे तू हमसे कहियो कुछ कहो ना उल्टा सीधा, तो कहे नहीं है। नहीं तो अतरा तेज इस लाग रही कि आज हम इनका बताई तब आई। हाँ, तू इनके यहाँ उधारे दूध देती। हम तो कहित है कि रोज दूध दीन करो, रोज पैसा ले लीन करो। रोजे लीन करी, रोजे तुका दीन करी, बाप पूत मिल के सब नाश कइ दियो। अरे इकट्ठा मिल जात है तो कौनो खर्चा परत है, ओका अंगई लेइत है, कम से कम हमार खर्चा चली जात है। तो नहीं देख रहा तो उनका साफ जवाब दे देते कि हम न देबे, तो अतनी देर से हमका आपन काम करा ली तोहरे का कुल। जब वो कमवा कहे लगे ना तो कह देते कि दादा हो, हम आए हैं अपने काम से, पैसा मांगे, पैसा हो तो दे दियो, नहीं तो हम काम ना कराए पाइबे, हमरे द्वारे पे काम है, हम जाइत है, हमका देर होती। तब तुका करे के शौक लाग रही, करे के शौक लाग रही तोरे, तो करो जाए। और का? का कही नहीं कि हम दे देबे 1-2 दिन में इंतजाम कइ के, हम तो कहते 1-2 दिन में न दिए। हाँ, रक्षाबंधन के एक दिन पहले दे दिए, हमार के अलावा भरा हो जाई, हमके जाए क हइये ही तोहरे मामा के, तो राखी खरीद लियब और चली जाबे भैया लोगन के राखी बांधी अइबे। अच्छा, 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 वाह। ना, ना, ठीक है अम्मा, ठीक है, ई तो बहुत बढ़िया कहती हो, हाँ। तू अब की कहूँ जइहो नहीं झिनकन, हियाँ घरे रहिहो अपने बापे के साथे। हमका ना ले चलियो? हियाँ रहिहो, हियाँ घर दुआर देखे रहिहो, और हम जाबे, हो सके तो संझा तक, नहीं सवेरे चली अइबे। तुका लाद लेके न जा। अगर हम न जाबे तो तू न जाओ, वहाँ जाए कुछ मिलता नहीं है, हाँ। ये हमारी काटे देखो गोली। हम जाए न दियब, कर कर ना दे दियब, हाँ। कहिए से करब। और कहाँ पावत हो जब जाती? बताओ, कुछ दे दिया था? तू यही मेर बोलत हो, हाँ? तू अपने बाप मेर बोलत हो। सुनत हो झिनकन बाप? और तरह के 1 किलो कम से कम मिठाई लेके जाती हूँ, ओकरे बाद ना रखौंदी बंधाई ठीक से पैसो नहीं देता है, और ना ठीक से रोका है। कोनो हम ही ले जाते, संसार लेके जाते हैं। मामा का कुछ बस चलता है, मामी का की? मामी जौन कहिहैं वही लइहैं, अपने मन से कुछ खरीद लावे तो करकच होइ जाए। अम्मा कहवाऊ ना, हम सब जानित है, का जान लेवा, तोरे कुल नैहरे क हाल जानित है। कोई सुनी तो का कही कि यह पंचायत करत हैं, यह पंचायत करत हैं। ओमे रिकटो तू नहीं सोचत हो, तोहार एक ठो भाई हुआँ परा है, हैं? वका पढ़ावत लिखावत है, कौनो मुँह से उनसे कहि दे कि भैया हमका अतरा नहीं, अतरा दे दियो। जौन उनके है तौन दियत है। 50-50 रुपया, 100-100 रुपया दियत है, ये देखो। उनका कम से कम मंगवाई दी चाहिए 500 रुपया, 1000 रुपया, ऐसे कम ना दी चाहिए। अतरा दूर से जाती हूँ, लेकिन ये सब कब्बो नहीं दिया था। इनके बतकही देखो, इनके बतकही। खूब बोलत हो तू। जैसे ननकन उनके बहने वैसे हम तो होई, कि हम ना होई बताओ? हमका लागत है दू जनी लड़ गई तो चुपा। अब हमसे नहीं बतवाती है, नहीं, उधर ध्यान किया है झगड़ा में। तू चली जाओ, हुआँ चली जाओ, हाँ। होइगा, लागत है पटकी पटका होइगा, देखो कौन मेर के हल्ला हुआ था। अरे होत होई, मार होई चाहे दंगा हो, तुसे का मतलब? लागत है होइगा, वो मरी कटो, देखो जाए, देखो जाए, हमका लागत है पटकी पटका होइगा। पहले तू बताओ कि हमका लेके चलियो कि ना लेके चलियो? आज तो जाइत नहीं है, जब चले के होई तब देखा जाई, पहले देख के आओ, देख के आओ, हमका लागत है झोटा नचौवर होई। ना होबे होई मार तो अब्बे मार कराए देत है। मार कराए देत है अब्बे। लेकिन हमका लेके चले आए, हमका लेके जरूर चले आए। हम आई थे। झिनकन हो, हम कहते दूर ठाड़ होई के देखियो, और जस हाल होई हमका बतायो। ओ झिनकन बाप, अरे तोरे मोटकना भौजी और उनके पतुआ दू जनी लड़ी गई। जाओ तई देखियो।